मालिक। छोड़, छोड़, छोड़। छोड़ाओ का, छोड़, कौन का? मालिक। छोड़ो। मालिक। छोड़ो। मालिक, हमारे मालिक कुल जान गए है ना, कुछ ना पाओगे तू। कौन? और बढ़ा ला। ठीक बा, बढ़ा के बनौबे करित राजू हम सुर्खी उर्खी। ये के आवत बा हो? कोनो भिखमंगा उखमंगा होए, आवत होए। राम राम भैया। जा, यहाँ भीख ना मिले, दूसर घर देखा। भीख मांगे ना आई, हम बेरोजगार ही, आई कतौ साफ सफाई काम हेरे। काम हेरे? और का, कौनो अच्छा घर हो बतावा। हाँ, बा तो एक ठी दुई तल्लहिया, हुआँ हो सके तोका काम मिल जाए। मिल जाए? हाँ। हाँ, और ये हालात समझ के हमका भिखारी न समझा, ई तो रास्ता ही हम कुत्ता नोच लेन। अच्छा। हाँ, और पहले ठीके रहे ना। लइ चला दिखावा यार, हमका काम का बहुत जरूरत है। चला दिखाई दी। आहो, आवत है, दिखाया इनका घर। मालिक, साफ सफाई हुई मालिक। और कर। मालिक, गोड़वा उठावा ना, पलट दे, भर दे, गिर जाबे यार। आराम आराम से करो। इतना ना घिस द्या, टैलिया उलिया कटिया है, बहुत पैसा लागा, तोरे सैलरी में से काट ले। मालिक। वाह, बैठा है मालिक। पूरे घर के मालिक है ना अकेले, उनसे जयरामी कइ लेहा। और ठीक है। लेकिन ज्यादा बोले ना। ठीक है, ठीक। चला, हम बात कइ लेब उनसे। और प्रमोद भाई, राम राम। राम राम। का विनोद? ठीक बा। हाँ, कैसे दिखाया? राम राम भैया। हट। तू कहाँ? हम वहाँ से मिला जात रहे। जानता के आटा? के या? ये पूरे घर का मालिक है। ये नहीं है? हाँ, अबे कमो न पउबे तू। चला ठीक है, गलती हुई है, लेकिन कमो देवा दे। कमो देवाओ थे। हाँ। प्रमोद भाई, इनका साफ सफाई का काम चाहिए। एक जने के हम रख के खुदे बहुत परेशान है, जानता है? हाँ। और पूरा साफ सफाई ये अकेले कर लेती। तो इनके जरूरत ना है ना, हम इनका रख ना पाऊ। काहे? अरे अकेले पूरा काम कर लेते घरे के। रख लो यार प्रमोद भाई। अरे ना रख सकित यार, अरे रख ना सकित यार अभिनव भाई, यार समझा करा। मालिक, मालिक, रख ले, बहुत बड़ा घर बाटे, हम अकेले परेशान हो जाइत है। ज्यादा तरफदारी करबा तू निकाल दे। रख तो ली, लेकिन मजबूरी यार, ना रख सकित, ये अकेले पूरा अरे काम कर मालिक, लेती। रख ला। ना रख सकित। रख ला मालिक। कलुआ ना अरे रख ला मालिक। छोड़, छोड़, मालिक, छोड़। रख ला। छोड़ाओ का, छोड़, कलुआ का, छोड़। मालिक, रख ला। छोड़। मालिक। अबे मालिक कुल जान गई है ना, कुछ ना पाओगे तू। कौन कौन का नौकर लाया, हमारा गोड़ पकड़ के छाम का गिरा दिया भाई। आज तो हमारा गोड़ पकड़े हैं। हाँ। कल का हमारा मूड़ पकड़ ली है और परसों का फिर धक्का मार निकाल दी है। हम अपन कहानी दोहरावे ना चाहिए। कौन कहानी है प्रमोद भाई? हमहू बतावा, ऐसे तोरे बारे में बहुत ज्यादा ना जाने। हाँ, इनका देखा था ना? हाँ। कल का ये कुर्सी पे बैठा रहे, ये मालिक रहे। हाँ। हमहू नौकरी मा गए आए। हाँ, हाँ। ज्यादा पढ़े लिखे आना है, तीन पाँच गई के, आज हम राज करते हैं, इतना बड़ा घर बा हमार। तो का सोचता है, उनका दे दी नौकरी, कल के फिर हमका निकाल दिए, तीन पाँच कह दिए मेरे साथ है ना हो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? देखा अभिनव भाई, हम ढेर बहस ना करब, ठीक? अब हम दोबारा नौकर बने ना चाहित। अच्छा, तो इसका का मतलब है, इनका नौकरी न दे? न रखा उनका नौकरी। रोजगार मेला चलता है, जा लइया उनका, कहूँ ना कहूँ नौकरी पाई जी। ठीक है प्रमोद भाई, ये देते इनका अपन देखिए। हाँ, जा लइया, कहूँ ना कहूँ जुगाड़ लग जी। ठीक है, चला। जस नौकर रहा, बताओ, गोड़ पकड़ लेता हाँ, तू कबो माँ गोड़ पकड़े? उनका हिम्मत देखा था। मालिक, लेकिन एक बात बताई। बतावा। तोहरी खान सब नौकर ना रहतेन। काहे? यस ना होत मालिक, पहले हम मालिक रहेन, तू नौकर रहा, उल्टा पुल्टा कह के अपना मालिक बन गया, हमका नौकर बना दिया। अरे बुड़बक, तू तो अनपढ़ रहा, ओका तो कुत्ता काट ले रहा। वो देखे में चतुर लागत रहा। मालिक, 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 हम कब मालिक बनब, तू कब नौकर बनबे मालिक? चुप, जो तुम्हारे काम कर। मालिक बने चला, हाँ। बस तुका निकाल के फिर ओका रख लेब हम। आराम से, घिसक ना जाई। अब तो मालिक हम पूरा घिसोड़ दे। नौकरवे अपने मन को होई यहाँ।